करती हऊ? जानत बाटू बस काल क दिन चलत बा, जौन उर्रा मुर्रा मिले तवन खाए के सोझ होई जा, जब देखा तब हम तकती रहलू। जा हमरे बड़की जिज्जी, उहो निहारती होई कि हमार एक ठी जोड़ीदार इहो त बा। आई गइलू भतार काटियो जहर उगिले। जहर जब तक नाई उगिले तू भतार काटियो, तब तक तोहर खाना नाई पचत। या हमार बड़की जिज्जी, झूठे तू हमरे ऊपर नाराज होई जाइलू, अपने देही के ध्यान नाई देबू। देखा कवने वरे इधर चौड़ी होती बा, उधर चौड़ी होती बा, नाई कहबू कि मेंटेन देहिया रखी, तब का कहती बाटू भैंसिया लखती बा। भैंसिया से बाटू तो भैंसिया नाई लखी, भैंसिया ते अपने जोड़ीदार खोजती बा। तोर काहे करेजा फाटत बाय? तोरे भतारे के कमाई खात बाटी? आ, तोर भतार हम कमाई के खियावत बाय, तोरे करेजा फाटत बाय? तोरे करेजा पे मूंग दराती बाय? हमार मरद कमात बाय, खियावत बाय, हमार मरद कहियो कहबे नाई कइले कि त मोटाती बाटी। देखवैयन के आँखी जरी जाए, फूटी बही जाए, देखिए कहिए मोटी होती बाय, भैंसी होती बाय। हम्मे ते हम्मे नजर अइबे करी नी, हम तो खूबसूरत त हइया हई, हमरे भैंसियो के हमरे साथे कुली नजर आए नहीं है। ए हमार बड़की जिज्जी, के के सुनावत बाटू? हमरे मरदे केतनी कमाई नाई बा कि हमार मरद हाथी के बच्चा पाले, समझलू? काहे तहू बनी जाती हाथी, तहू खाई ले। चिमटोई यस का देह ले ली बा, हमरे से ज्यादा बहिनी लोगन खाना खाई ले, आ चिमटोई यस का परली बा, आ देखी देखी हमें छपटियाई ले। एतना बहिनी लोगन हमरे कमजोरी होई गल हल, तब नाई के भतार काटी आयल कहा कि ये बड़की जिज्जी बड़ी दुबराई जाती बाटू। बहिनी लोगन हमरे देहिया में जब कमजोरी रहल है, तब केहू नाई आयल पूछे। त ले आईनी भैंसी बहिनी, पालल त बाटी, आ वही के दूध दही खात बाटी, ते तनी बे तनकी देहिया दिधाती बा हमार, त देखी देखी आँखी फुटती बा यारी परोसिन के। जानत है हमार बड़की जिज्जी, हमही के बोलिया बोल के सुनावती बाटू, अवर ये अरिया बगलिया के सुनत बाय, हमही त सुनत बाटी। हम देख अकेले तोर नाव लेके ना कहत बाटी, आ जवने हमें देखी देखी जरती होई है, तवने के खुदहिनी आँची लागी, झारी लागी, मिर्च की नहीं भभाई। का बताई हमार बहिनी लोगन, हमार मुँह पाकि गयल बा। आयल रहनी मोटकनवा भैंसिया से दूध मांगे, तनी बहिनी लोगन खाई लिए होई त दुई रोटी बोरी के दूधवा से। ई पहिले में टबर्रा बोली बोली सुनाई देती बा, का मांगब, मांगे की हिम्मत नाई लेई। जाए द हमार बहिनी लोगन, खैले बिना रही जाब, लेकिन त मोटकी के आगे झुकब नाय हमें। बोले का करे हमरे तबेलवा में आई लहली इतने सबेरे सबेरे, हमरे भैंसिया के नजर आवे, हमें नजर आवे, आज वही तवरवा। धत तरी की हमरी अम्मा, तोके का बताओ, तोके तो हम पूरा टोलवा मोहल्लवा घूमत घूमत खोजत खोजत थकी गईनी। तोहर लोगन के कउनो चीज याद नाई रहत, कउनो चीज नाई याद रहत कि कलुआ कुछ कही दे तोहर लोगन के याद रहे। अरे हमार बड़की अम्मा, तै तो हमें इतना माने जाने ली, तो हमसे इतना प्यार मोहब्बत दुलार करैली, तहु भुलाई गईली। बता, हम तोसे कै दाई कहले रहनी कि बड़की अम्मा बिहान सबेरे नहाए धोए के तैयार रहे, हमरे स्कूलवा चले के बाद गांधी जयंती बिहान बा, 2 अक्टूबर बा मनावे के, तब भैंसिया ने नाई छुट्टी पावती, जब देखा तब भैंसी, भैंसी, भैंसी। हे बड़की अम्मा, अब देखो, बेटा मत लगा, फट से तैयार हो जाओ, तो हमरे स्कूल चले के बाय। अरे दादा रे दादा, अरे हमार कल्लू बाबू, कैसे हमरे जरे के जाए धनवा पर से उतरि गइल कि हमें कल्लू के स्कूले जाए के बाय। आज हमें गांधी जी के जयंती मनावे। ओहि रे दादा रे दादा, का बताई हमें, अरे का बताई, तोर महतारी जहाँ रही तोह भुलवाई देबे करी झगड़ा लड़ाई में। रुक कल्लू बाबा, एक लोटा हम पानी से नहाई के फट से अउते हई। हाँ बाबू, रुक, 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 आई गल बाटी फट से नहाई के हमें। ए बड़की अम्मा, देखो, जल्दी जल्दी नहाए के चक्कर में इन्हें की भैंस यही नहीं आवत रही। तनी बढ़िया से नहाई ली मली वली के, साबुन लगाए के, आ तनी सेंट छिड़क लिए, भैंस यही नहीं आए, नहीं तो जान ले हमारे स्कूल में बड़ी बेइज्जती बदनामी हो जाई कि कलुआ के बड़की अम्मा भैंस यही नहीं आवत बाटी नहीं। अब हमारी अम्मा तो मुंह बाई के हमें का ताकत बाटी, ललका चाची के नाई बना पोती है। ललका बहिनी, ए ललका बहिनी, फट से रेडी होई जा। हई कलुआ का कन्या कहले रहे, सब जने भुलाई गईला, सब जन का धनवा जरी गयल। चला हमार बड़की जीजी कल्लू, तोहर लोगन भुलाई गईला, हम नाई भुलायल बाटी। हम देखा नहा धोए के सेंट गमकौआ मार के तैयार बाटी स्कूले चले खातिर, गांधी जयंती मनावे खातिर। एकर मतलब है हमहू नाई तैयार बाटी। ललका बहिनी त तैयार बाटी न गमकौआ सेंट छिड़क के। रुक कलुआ, हमहू दुई लोटिया नहाई के आवत बाटी फट से। ए बड़की अम्मा, प्रोग्राम शुरू करे। बोला दादी बाबा। कंजूस बाय, लेकिन केतनो नाई कंजूस बाय कि अपने देश के जवानन खातिर ने एतना नाई कर सकत। तोर बड़की अम्मा केक ओक नाई मंगा सकत अपने देश के नौजवान खातिर? केतना जाए के यहाँ लोगन लड़ाई लड़ले बाटे, तब जाए के आज हमन लोगन के आजादी मिलल बा। तेहरो लोगन के बर्थडे पे कंजूसी। बोला महात्मा गांधी की जय, जिंदाबाद महात्मा गांधी, अमर रहे महात्मा गांधी। ते हमार बड़की जिज्जी मलवा लवा चढ़ाई दिहे बाटू, केकवो आई गल बा, फुलवो चढ़ाई दिहे बाटू, तनी आरती वारती घुमाए लिया, आ अगरबत्ती अगरबत्ती जराए दा हमार बड़की जिज्जी, आ कौनो भूल चूक होए त मांग ला माफी वाफी। रघुपति राघव राजा राम, गाधी जैसा बल दे भगवान। रघुपति राघव राजा राम, गाधी जैसा बल दे भगवान। पंडित जवाहरलाल नेहरू अमर रहे, अमर रहे। महात्मा गांधी की जिंदाबाद, जिंदाबाद। देखा बच्चा लोगन, यह लोगन एतना जग में नाम रोशन कइके गयल बाटे कि मरले के बादो सब यह लोगन का नाम याद रखत बाय। तोहरो लोगन अइसन कुछ करा कि तोहरो लोगन के मरले के बाद नाम रोशन होए। ए बुढ़ऊ बाबा, उ तो हमने अपन जग में नाम रोशन करबे करब चाहे जैसन। तू तो एतना बुढ़ाई गइला, तू काहे अपन जग में नाम रोशन नाई कइला? काहे नाई तू गइला जलियांवाले बाग में लड़ाई करे? तू आए के घर में छुपी के बैठल रहला डर के मारे दुश्मन से। आ हम रहल होई तो समय न बाबा, त कंधा पे धई के बंदूक चलवले होइत, आ कुल दुश्मन के भून नवले होइत। समझला बाबा, तोहरे के नाही नाही हम डरपोक बाटी, हमरे पास बहुत बड़ा जिगरा है। अरे कल्लू, ई कुल हमर लोगन का समय का बात ही नाई बाय। ई समय हमरे दादा आजा पुरखन के राज्य का बात ही बाय। आ नहीं त हम खुद ही न सारेन के कई अंग्रेजन के भुजले होइत। हाँ, हम यही लठिया से अपने कई जन तोरी नाई होइत। चाहे मरले होइत, चाहे मिटल होइत, हमें कौनो डेरी नाई धइले रहै, समझला कल्लू बाबू? हाँ बाबा, सहिए कहत बाटा। इहो कहियो अपन देश सोने के चिड़िया रहली है, कुल अंग्रेजे मरने हमन के देश के उजाड़ के रख देहने है। हाँ, हमार बड़की जिज्जी, यहाँ लोगन वीर पुरुष लोगन के वजह से जानी ला आज हमन लोगन सही सलामत बाटी। जान ला अपन भारत देश बाय, आजाद बाय, नहीं तो पहिले सब गुलाम रहल हवे। हाँ बच्चा लोगन, हमहू लोगन गुलामी कइले बाटी। का करी, अंग्रेजन के राज के एतना हमन का तपता रहे, का बताई, एकदम से डराए धमकाई के रखले रहे। त हाँ बूढ़ा, रोक त नाई पउलू एको अंग्रेजन के, कुली अपने देश से सोना ढो ढोए उठा लई गईने है। अगर रहल होत बूढ़ा सोना, ते केतना हमने गहना गुरिया बनवाए बनवाए, गढ़ाए गढ़ाए पहिनली होइत। कुली सोना अंग्रेजन के लई जाए देहलू है, कुली सोना अंग्रेजन के हवाले कई देहलू बूढ़ा, का करती रहलू हवे? कसम से हमार बड़की जिज्जी, वह राज में अगर हम रहल होइत ने, तब जान ला कुल अंग्रेजन का छक्का छोड़ाई लिहे होइत। महात्मा गांधी बाबा के साथे डट के मुकाबला कइले होइत। हाँ हमार बड़की जिज्जी, और वैसे है तू इतनी मोटी कहाऊ हमार बड़की जिज्जी, कई जन लई बीता तू। आज के दिने गांधी बाबा का जन्म भयल रहल हवे, 2 अक्टूबर के। अच्छा बड़की अम्मा, तब गांधी जयंती मनाई जाले। हे बड़की अम्मा, चला अच्छा, तोहार लोगन तो हमें बहुत जानकारी दे देला, लेकिन तोहार लोगन केहू नाई अंग्रेजन से लड़ला भिड़ला, त केक काटा, खाई जा केक के। हाँ, गांधी बाबा हैप्पी बर्थडे। गांधी बाबा अमर रहे, गांधी बाबा जिंदाबाद। चला ठीक है बूढ़ा, चला अब होई गयल, अब कुल कार्यक्रम संपन्न होई गयल। चला अब केक को काट जा, राती के प्रोग्राम रही, आज पार्टी देब हमारे अम्मा, आज हम अपने तरफ से देबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।